नीक लागेले पतरकू जब लगावेले घड़ी। सोने की थारी में जेवना बनायो, सोने की थारी में जेवना बनायो। देवना न जियवै उठावत है छड़ी, नीक लागेले पतरकू जब लगावेले घड़ी। देवना न जियवै उठावत है छड़ी, नीक लागेले पतरकू जब लगावेले घड़ी। हो नीक लागेले पतरकू जब लगावेले घड़ी। नीक लागेले पतरकू जब लगावेले घड़ी। इतरी के लुअटा मा जल भरि लायो, जल भरि लायो, हो गेड़ुआ बनायो। गेड़ुआ न घूँटै उठावत है छड़ी, नीक लागेले पतरकू जब लगावेले घड़ी। गेड़ुआ न घूँटै उठावत है छड़ी, नीक लागेले पतरकू जब लगावेले घड़ी। अरे जिज्जी, कौनी वारी चलबू आज घसिया छोले? हे ललकी, बतावे कौनी वारी घासी बा, वही वारी चला जाए। ए जिज्जी, वही चटकीला खेतवा के वरिया चला, वही बहु बढ़िया घासी बा। अच्छा चला फिर चली वही वरिया। आह देखा, चटकिलिया त आवत ब्याय। रे जिज्जी, आवत नाय है, जाती है घरा का। हाँ जिज्जी, देखती नाय है, मुरई उरई उखाड़ के लावती है, उखाड़ उखाड़ के लेके जाती है घरे अब। अरे कहाँ बहिरियानी यहाँ तीनों जनी? अरे चटकीला बहिनी, जात है घास काटे। अच्छा, त वैसे हमहू लौटी है जिज्जी, जात है अब घरे। बूढ़ा मुरई के साग खवासी रही, त हम कहन जाए उखारी लाई, उहे लइके जात है। हाँ बहिनी, बूढ़ा का बनाए खवाई दिया करा, जवन मांगा करे तवन, कई रोज कहइए है। हाँ जिज्जी, उहे तो। तो जिज्जी हम बाकी नाय लगाई थी, जवन जवन कहा थी ना तवन तवन हम बनाए खवाई दी थी। हाँ। उहे चाहबे करी बहिनी। यह देखा, अब बतलाए में भिराई गईन। ए जिज्जी चला, नहीं तो संझा होई जाए, कब घसिया छोलबू। हाँ हाँ, रहि जा, चला थई। तो जा थई हो चटकीला बहिनी, जाई काटी लाई हाली हाली घसिया वसिया। हाँ हाँ, जा जिज्जी जा। देख रे दखिनाही, गई चटकिलिया। हाँ हाँ जिज्जी, जाती हैं, जाती हैं। देख लखत तो नाय ना, ना लखत हुए तो चला जाओ करी खेतवा कोरिया। जा जिज्जी, अब वो जाती हैं घरे, वो लखिहैं वखिहैं ना, चला। हाँ चला चला। देखी तो कौनी वारी जाती है इनके सब जनी घसिया का। ये सब जनी हमरे खेतवा का वारिया कहाँ जाती हैं? जा पहिले जाई सगवा धयाई, तब वही लागे आई। ए, गई चटकिलिया गई। चला हाली हाली, चला काटी लावा जाए घसिया। जिज्जी चला चला। या मैया रे, ई देखु रे ललकी। हाँ बड़की जिज्जी, ई चटकीला का परवरवा केतना तगड़ फरा बाय। अरे ललका जिज्जी, ई तो एकदम झुझुनी लाग बा, झुझुनी। राम धे, एतना नीक फरा बा, ई तो देखे लालची लागत बा। जिज्जी, हम तो कहत ही घासी वासी के चक्कर छोड़ा, चला एक एक टोकरी परवर तोड़ लिया जाए और लइके निकर लिया जाए। ललका जिज्जी, यह हमारा मन कहत बा। ए नाही रे ललकी, पीछे परवरवा तोड़ के लई चला जाए तो सब देख ही लेइहैं। जिज्जी, नीचवा परवर तोड़ के भर लिया जाए और ऊपर एक आध दुइ मुट्ठी घास काटी काटी धई लिया जाए। हाँ, जे देखे उ जाने घास ही आटे घास, परवरवा केहू देखबे न करे। हाँ, दखिनाही, अबहीं के बढ़िया जुगाड़ बताइस तै। लेकिन हे बड़की जिज्जी, कहूँ चटकीला देख लिहिन तो? या ललका जिज्जी, अबहीं देखी हुरई हम मिली रहिनी, मैं तो गईन घरे, अब कहाँ से देख लेइहैं? हाँ, सही कहत बा दखिनाही, अब चटकिलिया गई घरे, थोड़ा आए दोबारा देखे खेतवा में। अच्छा तो फिर चला जिज्जी, जवन करे खोए हाली हाली कई लिया, अब देरी ना लगावा। अरे ललकी, एतना नीक नीक परवर बाटे, ढेर दिन से हमार किलौंजी खाए के मन कहत रहा, लई चल थई किलौंजी बनाउब किलौंजी। हम तो 2-3 दिन से वादा वादा किहे हई सब्जी पूड़ी बनावे का। अब परवरे के सब्जी पूड़ी हमका बहुत नीक लागत है। आज चल थई हम तो परवरे के सब्जी और पूड़ी बनाउब। अच्छा चला, अब ज्यादा बखान ना करा दोनों जनी, हाली हाली तूरा। कौन पता दूसरे केहू देख लिए, जाए के चटकीला से बताए दिए। हाँ सही कहत है ललकी, जिज्जी टोकरिया धई दिया, टोकरिया खलवा, अब बैठ के हाली हाली तूरी लिया। का रे ललकी, ई हाईब्रिडवा हुए कि देसिया हुए? ए जिज्जी, हमें तो लागत बा हाईब्रिडवा हुए, हाईब्रिडवा। अरे नाही हो जिज्जी, देसियो बा यही में, देसियो। हाँ, वही देसियो वाला तो हमका नीक ही लागत है, ई हाईब्रिडवा रेडवा नीक नाई लागत। अरे तो जिज्जी, देसिया वाला महंगा बहुत बिकात है। किलौंजिया भरे के तो तोरी लिहन बहिनी, लावा थोड़ी और तोरी ली, जौने सब्जियो बनावे के टाइम होई जाए। हाँ जिज्जी, तूर लिया, का जनी दोबारा मौका मिले कि ना मिले। अरे दखिनाही, हम तो जनती नाई रहन कि इतना नीक नीक परवर फरा बा चटकिलिया के हमा। चटकिलिया कहियो बतउबो नाई किहिस, न दियबई किहिस कहियो कि लाओ दुइ चार परवर दइ दी बड़की जिज्जी का। अरे जिज्जी, दूसरे तीसरे मंडी पहुँचावत ही न किया के बोरा। देखा चटकिलिया भतार काटी के मंडी पहुँचावत है, लेकिन कहियो नाई कहिस कि बड़की जिज्जी के दइ दी दुइ चार परवर। हमरे खेते में लौकी फरी रही, त भल मांगे पहुँची जाती रही। अरे जिज्जी, नाई दिहिन त नाहीं सही, और सही दे नाई त चोरिन सही। काहे के नाई चाही बड़की जिज्जी? हमरे खेते में कोहड़ा फरा रहा, त रोजे मांगे पहुँची रहती रहिन ही चटकीला। अपने खेते में परवर बोए हैं, इतना जोर फरा बा, लेकिन कहियो कानो कान खबर नाई मिली अपने सबका। अरे मारा बहिनी, चटकिलिया भतार काटी बहुत कंजूस बा। सुमकटिन है, एक नंबर सुमकटिन की। अरे जिज्जी, हाली हाली तोड़ लिया, नहीं तो कहूँ आई गई चटकीला तब तो होइ जाए गड़बड़। आई जइहैं तो आई जाए, काव कई लेइहैं हमार। राय थोड़ा हम चटकीला का। अच्छा, चोरी और ऊपर से सीना जोरी। अरे मोरी मैया, चटकिलिया आई गए का जानो। अरे मोरे रमवा, अब का होए? रे दादा रे दादा, अब कहाँ जाई, कहाँ लुकाई? चटकिलिया रंगे हाथ पकड़ लिहिस हमरे सबका। तब गौवा भरे में जाए के बाँटी दे। बड़ी बेइज्जती होए तब तो गौवा भर में। ए ललका हे, हे, मानती नाहीं हा, अबहीं तूरे जाती हा तू। ए घुघुट्टा हे, एक टोकरी तूर के भरी लिहे हा, तौने पर अबहीं तूरे जाती हा तू। कहिया तू हमका मारी कोहड़ा दइ देहे रहिउ। एक दिन एक ठो कोहड़ा काव खवाई दिहु, मार ताने मारे लागिउ। तावा, इतना महंग के परवर हम बोए हई, चली इनके सबका फ्री में दइ दी। ए बड़की जिज्जी, बस बस, घूम परा, घूम परा कहत हई। ए बड़की जिज्जी, बुढ़ाई गयो, लेकिन तहार आदत ही नाई सुधरी। तावा, तोहरे शर्मी नाई लागी, परवर तूरे चली आयु हमरे मा। पूछन त कहू कि घास छोले जात हई। बहिनी, अब तो रंगे हाथ पकड़ लिहन बा चटकिलिया। लावा एक दाएं प्रयास करी कि जान बचिन जाई। अरे आ चटकीला, जैसे तू गयू, वैसे तोहरे खेतवा में साँड़ आइ गा रहा, साँड़। लागत बा बड़की जिज्जी बतिया बनावत है का? हाँ हो चटकीला जिज्जी, तीन साँड़ घुसा रहे, तीन। तोहार कुल परवरवा नोच नोच गिराई दियत रहे। हाँ बहिनी, तो हमरे तीनों जनी तो जाती रहन घास ही छोले। तो हमरे सब रुकती नाई रहन, इन्हीं बड़की जिज्जी हमरे सब का रोकि लिहिन ही। हाँ बहिनी, हम कहन कि चला बटुआरी लिया जाए परवरवा चटकिलिया बेचारी के, नहीं तो कुल नुकसान है तो होई जात। तीन तीन साँड़ रहे बहिनी, मुस्टंड मुस्टंड, कौनो खान हमरे सब भगायन है। हाँ, उहे जौन सड़वा गिराए दे रहे, उहे हमरे सब बीनती रहन। हाँ, हमरे सब कहन कि बीनी लिया जाए और चटकीला जिज्जी खिया चली पहुँचाए आवा जाए। हाँ? उल्टा तू हमरे सबका चोर समझ लियो। अरे, उहे कहा नाई ना, नेकी करा तो बदी मिलत है, बदी। तो नहीं बड़की जिज्जी, हमसे बड़ी भारी गलती होई गई। अच्छा रह दिया जिज्जी, हमरे घर बहुत परवर धरा बाटे, परवरे सब्जी हमका नीकी नाई लागती। देखा ही है, तोरे सब जनी हमार खेतवा बचायु, आ तोहरे सबका हम उल्टा समझ लिहन चोर। जा जौन तोहरे सब बीने बटोरे हले है, जा अपने अपने घरे बनाए खाई लिए जायु। जात है जिज्जी हम घरे अपने। चटकिलिया गए। अरे वाह जिज्जी, गजब उल्लू बनायु, मान गयन बड़की जिज्जी। देखी बहिनी, कैसा उल्लू बनाए दिहन चटकिलिया का। हाँ?